इस भरी दुनिया में कोई भी हमारा ना हुआ, इस भरी दुनिया में कोई भी हमारा ना हुआ। गैर तो गैर थे, अपनों का सहारा ना हुआ, इस भरी दुनिया में। का हो बनवारी भइया, राम राम। राम राम भइया, राम राम। का हो रे सुखवा, काहे यह मेर मुँह लटकाए हस? अरे बनवारी भइया, न पूछो, काल गवा ससुरवा गउँवा मइहाँ हल्ला कइ दिहिस कि बनवारी भइया के पर्ची आए है, बोआरी गन्ना बिहान कटइहैं। अरे भइया, सुबेरवे गएन खेते मइहाँ, अब तुहसे का बताई, पूरा खेतवा काट काट के सब उलार दिहिन ही, अउ छीलत रहें। हम कहेन कि भइया, ई सब का कइ डारे तू सब लोग? तब बताइन कि हम सुने हन कि तोहार पर्ची आए है, अउ कलिहा तू गन्ना कटवइबो। मार डारिन भइया, हम्मे बिलवाए दिहिन। अबहीं मिलियो तक नाहीं चला है, अउ बताओ, अबहिने से ही होफा उड़ाए दिहिन, अउ गन्ना सब काट के हमार उलार दिहिन। ई हाल है, तुसे बताइत है। अब हम गन्ना का करबै? पाँच छह ट्राली गन्ना रहा, बताओ। हरे राम हो, हरे राम हो। ई धरती पर परलय बहुत जल्दी आई, हम्मे लागत है, काहे से मनई इतना अंधेर करत है कि का बताई। सुखे बेचारू का चारे पाँच ट्राली गन्ना रहा, मारिन सब उलार दिहिन, बताओ। हाँ बनवारी भइया, अच्छा ठीक है, हमार तो छोड़ो, तू आपन बताओ, काहे मुँहा बनाए बैठे हो, कुछ बात होइ गए का? अरे ना पूछो सुखे भइया, ये साइत हमार अउ उनके बिगाड़ चलत है। कैसे बिगाड़ होइगा? भौजी से पटक के मारा वारा गए हो का? अरे एक दिना ऐसे गुस्साए गई बातै बात मा, कहिस मोबाइल मा रिचार्ज डलाए द्यो, अब हमरे पास पैसवै नाहीं रहा। सरकार राशन देर मा दिहिस, पता नहीं काहे, अब वह गल्लवै बेच के कुछ गर्ज चल जात रहा, लेकिन अब को जाने काहे अबकी देर मा आवा तो हमार काम रुक गा। तो अबकी रसनवै नहीं मिला, तो अबकी हम रिचार्जवै नहीं कराए पाएन पुरबहिया मइहाँ, तो यही मारे रिसियाए के चली गई। अच्छा, अच्छा, कहाँ गई? जिससे दिल लगाया वो दिल्ली चली गई। वाह वाह, वाह वाह। जिससे दिल लगाया वो दिल्ली चली गई, और जब दिल्ली गया तो इटली चली गई। अच्छा। और जब लौट के आयन घरे और सोचेन कि दइ दी आपन जान, और जब हम लाइट के तार पकड़ेन तो बिजली चली गई। अतना तू रे सनक सवार है तो एक दाईं नदिया मइहाँ कूद के ट्राई कइ लियो। अतना बढ़िया हरहरौआ बहत है। बाप रे बाप, हिये है मोटकी, सुन तो नाई लिहिस। वहमा कौनो दुई राय नाई है। हे बनवारी भइया, मेहरारू के कान बड़ा लंबा होत है। अब जान ल्यो तू, तोहार खटिया खड़ी अउ बिस्तरा गोल। बनवारी भइया, हमार गन्नवा सिरजुआए देतू कौनो मेर। मानो हमार कहा हे सुखे भइया, वही पच्छू बगीवा मइहाँ देव वहका गांज। बढ़िया से झुराए जाई, अउ ठंडी आवत है, तापा मइहाँ बहुत बढ़िया रही, खूब बढ़िया बरी हर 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 हर। अउ वही पर बढ़िया आराम से खाना पानी बन जावा करी, काहे से देखत हो गैसो के दमवा कतना महंगाए गा है भइया, कतना महंगाए गा है। ए बनवारी भइया, हार्ट अटैक पकड़ाए दिया हो का हमरे? अरे भइया, 1.5 लाख के गन्ना है बाबू, अरे ओका झुरवाए के चूल्हा मइहाँ लगवइबे हो? तोहार यही मेर मनसा है, हम नाई जाना रहा। ए सुखे काका, तू हियाँ बैठे हो? तुहे छेदी काका हेरत हैं, पता नहीं का करे। हाँ, हाँ, जाइत है उनके घरा। वही करती गएन ना, कौनो सार हमार गन्नवा कटवाए दिहिस बिना पर्ची के, तो वही करती उनसे राय मसौड़ा ले गएन ना। यही सोचा रहा कि होइ सकत है उनके पर्ची पहिले आइ जाए, तो उन्हीं के यहाँ उठाए के दे देबे, बेच देहैं तो भला पैसवा तो हमें मिल जाई, बर्बाद तो ना होई गन्नवा हमार। ठीक है भइया, जाइत है, बाय बनवारी भइया। बड़के बप्पा, दुई बात नाहीं जानत हो? ई कौन नवा स्टाइल निकारे हस रे? पहिले सुनो तब बताओ। पहली बात तो ई है कि छेदी काका से हमहीं कहेन ना कि सुखे काका के गन्नवा बिना पर्ची आए सबसे कहि दो काट डारें। और सब मिला मिलके कहिन कि तोहार पर्ची आइ गए। खाली इनका घरे जनाए दिहिन नहा, तकै बिना बताए सब मिला हंसिया लेके चले गए, बस काट के सब गिराए दिहिन इनके खेतवा। और ऐसा किहा काहे तू नाहीं जान पायो, यनहू यही गलती किहिन नहा। ये छेदी काका से कहिन कि तोहार पर्ची आइ गा है, बस वह आपन गन्ना सब कटाए डारिन। अब बेचारू के इतना घाटा लाग कि का बताई तुसे, वही के बदला लीन है। और दूसर बात, जौन उनसे कहा कि जाओ तुका छेदी काका हेरत हैं, तो वह उठ के चले गए, इका उनका जाए के मारा हम कहन नहा। काहे से तुसे हमें कुछ पर्सनल बात करे के है। हम सोचा कि ई बात करत मइहाँ सुखवा ठहिन ना रहे बिच्चे मइहाँ, चला जाए तो बताई तुसे। अच्छा, अच्छा, ठीक है, जल्दी बताओ कौन पर्सनल बात है, बोल जल्दी। बड़के बप्पा यार, बुरा न मानो तो 20 ठो रुपया हम्मे दे दो आज, कम परत है ना, रिचार्ज करावे के रहा। फुलगेना मइहाँ करे के है, तुहसे बताइत है खाली, और कोई से बतायो ना। हमरे पास 180 रुपया रहा, तो 20 रुपया दे देती, तो उनके 199 के रिचार्ज करवाए देतेन, 1 रुपया बच जात, तो ओके हम टाफी वाफी खाए लेतेन। काहे यार जले पर नमक छिड़कत हो? कलिहा हम खुदे जौन डेहरिया मइहाँ धनवा भरा है, वही में से 10 किलो निकाल के लइ गए हैं, तब रिचार्ज करवाए हैं पुरबहिया मइहाँ। और तू कहत हो कि हमें पैसा दे दो, पैसा हमरे पास रहते नाहीं है, हम गल्ला वल्ला बेच के सारा काम निपटाइत है, तो कहाँ से तुका पैसा देई? हमरे पास एक्को रुपया नाहीं बचा है यार, काहे तू इज्जत लेन बाझा रहत हो? और यहू पहिले से सोच लिया रहा कि अगर तोहरे बड़की अम्मा कहूँ जान जइहैं, तो यही सुखवा सारे कहिया हम बताई देबे और यही पिटवाई देबे। बड़के बप्पा, अब्बे हम बड़की अम्मा से बताई देब कि तोहार पुरबहा से चक्कर चलत है। तू सरऊ, तू ऐसे न मनिहो, तू मांग लिहो तो तुहे चाही, चाहे जेबे में रहे और चाहे ना रहे। अ ल्यो, पकड़ो 20 रुपया और दफा हो जाओ हियाँ से, हमरे सामने से। डोल जाओ हमरे आँखी के सामने से अब। बित्ता भरे खाओ नाहीं और चले हो आस्की करे। बड़के बप्पा, तोहरे तो जेबे में चवन्नी नाहीं रहत है, आस्की करत हो पुरबहा से। ओहो, ओहो, अब तू हमार लौनिया ले हो। अरे तो तोहरे हमरे मइहाँ कुछ अंतर है का? कुछ बाँटा है का? दुई हाथ तोहरे, दुई हाथ हमरे, दुई गोड़ तोहरे, दुई गोड़ हमरे, दुई आँख तोहरे और दुई आँख हमरे, दुई कान तोहरे, दुई कान हमरे। हमरे मेहररुओ दुई ठो हैं और तोहरे? नहीं, नहीं, यही मइहाँ तो तुहसे हम खाली पीछे हन बड़के बप्पा। रुक जाओ, रुक जाओ एक दुई साल ना, तुहसे हम आगे होइके तब देखइबे। ससुरऊ नहीं कहे। भैया बाबू लोग, हमार सबके वीडियो आप लोगन के यहाँ कैसा लागत है, इका कमेंट करके जरूर बतावा जाई। और जे कोई भैया बहिनी ई चैनल पर नए हो ते ई चैनल के यहाँ सब्सक्राइब जरूर कर लिया जाई। और वीडियो के यहाँ परिवार और अपने दोस्तन मइहाँ शेयर करे न भूला जाई।